अरे ए कलुआ क चाची, कलुआ क चाची, चलतिउ तनी सा खाना पीना निकार के दे देतिउ, खाइ लेतेन, भूख बड़ी जोर के लाग बाटे हो। अरे यार, तनी सा चलतिउ जल्दी। देखा, हम आपन काम करित बाटे, ठीक बाटे? बहुत तोरे भूख लाग हुए तो जाए कहीं अपने माई से ना, अपने दीदी से ना मांगो। हमार तो जीव कचाई के बाटे, ये घर से कच्चा कइके रख दिया बाटी तोरे माई और तोरे दीदी, एकदम से परेशान कइके रख दिया बाटी। एक बात का ध्यान रख लियो, तुसे बताई दी बाटन, और बताई दो गवैया से ना कि दारू सारू पी के बेवड़ाईपन दिखावे, घरा ना आवे। एक बात यो ध्यान रख लिहे। दारू पी लिहे, कुला नशा चढ़ जाई, तो वह कहीं उल्टा सीधा अपन बकिहें ही, उल्टा सीधा हरकत करिहें। ये हमसे देखा नहीं जाता, हमसे बर्दाश्त नहीं होता। एक बात का ध्यान रख लो, का करी, बहुत मजबूर बाटी, हाथ गोड़ बन्हा बाटे, नहीं तो बली भाग के चली जात नइहरे हम, लेकिन तोहरे चलते, तोहरे चलते खाली खाल रुका रहे के पड़त बाटे। मने खाना पीना के दी तुम्हें लाके हैं, यही नाते जाइत नहीं बाटे, तो एका जान भर ले लियो। उनसे जाके यहाँ समझाई दियो, उन्हें बोल दियो, बताई दियो, जौन जरा कहे तो उन कह दियो। और माई बाटी जौन ना बूढ़ा, वही सर पे चढ़ाए बाटी हुए। पता नाई कानी कहाँ शादी बियाह मिल गवा, बेवड़ा से ना शादी होई के बाटे। एकदम से ना समझ लियो परेशान होई के बाटे, पता नाई कौनी मेर से जिंदगी ओकर बीती। और पूरा सज्जिन कारण बाटी अम्मा मूड़ पे चढ़ावे वाली, अगर जो अब्बा दो अखर चार अखर बोल दिया नहीं, तो दोबारा आवे ना घरे। रुको, हम बताई बाटे अम्मा से ना, रुको तो। अरे अम्मा हो, वो समझाई दो गवैया कहिया कि अब दारू पी के ना घर में दोबारा हलिहे ना, अगर जो आवे क होई तो सही से ना सुतारे से ना अइहे नहीं है, एका जान लिए हुए। दारू पी के ही बेवड़न के घर ना हो कि हाँ दारू पी के आवे, ओकरे बाद यहाँ आके नाच नौटंकी दिखावे, वो हमसे बर्दाश्त नहीं होत बाटे। अरे दू दू ठो मेहरारू बाटी घर में, उनका तो लिहाज करती तू, तू ही मन पे चढ़ावे वाली हो, मूड़ पे चढ़ावे वाली हो कुल। अरे काहे ना पिए, अब जब वो पियत बाटे दारू शराब तो का हम मना नहीं करबे, एका जान भर ले लियो तू। और घर के खर्चवा उहे चलावत बाटे, तोहरे सब नहीं चलावत बाटे हो। 2 साल से घरे बैठा बाटे, कहूँ आवे जाए के नाव नहीं लेत हो, जैसे तोहर बियाह भय बाटे। अरे तोहर खर्चवा के देखत बाटे आखिरकार? उहे तो देखत बाटे, जवन हमसे 100-50 डेली आया मांगत हो, के दियत है हमें? उहे तो लाइ दियत बाटे, तो हम ओका नहीं कहब कि भैया दारू पी के शराब पी के ना आओ। काहे हो अम्मा, हमार मर्दा ना ऐसे कुछ कमाए कहिया, 1.5 साल होई के बाटे घर से बाहरे निकरा बाटे, और आवे के नाव लिए से तुरंते मना कर देते हो। जवन कुछ कमात है तोहरे लगे लगावत है, और कहत बाटे हमार दमाद पूरा देखत है, वह का करत है, वह नहीं कमाते धमाते का? और जवन तू कहत बाटे हम नहीं जात बाटे बारे ना, खेतवा बरिया तोहर दमदवा आए नहीं देखत बाटे, पिए खाली खालो से मतलब है, और पी के जब नशा सना सार उतरी तो फिर जाए कहिया पी, खेतिया बरिया के देखत है? तू जाके देखत हो कि यारी पड़ोसी जाके देख लेत बाटे, ये का बताओ हम तनिस तो। देखो अम्मा, ई तो बहुत बुरा चीज बाटे। दारू पी के आवत है ही, उल्टा सीधा बकत है और छेड़त छाड़त है। यहाँ वार के जौन मेर का हरकत करत है, का बतावे तोरे सब। लागत है दमाद नाई तो गटैया काट के हम लागे फेंक दी गंगा मैया। देखो, तोहरे सबके नीक लागे चाहे तीत लागे, दमाद हमार हुए, बिटिया हमार हुए, जब तक हम जिंदा बाटी ना तब तक हमरे घरे आई। और चाहे जवन करे, जवन मर्जी कहे तवन करे, हम ओका ना बोले टोके जाबे कुछ। अब अगर जो तोहरऊ सब बोले टोके हो, तो हमसे बुरा के होई नहीं, घर से निकल जाओ चुपचाप, मार कहिया वही लागे अपन बोरिया बिस्तरा उठाए कहिया। अरे एक बात बताओ अम्मा, अगर जो अब्बा हमार भाई आवत और तोहरे बिटिया से उल्टा सीधा हरकत करत तो नीक लागी तोहे? नहीं नीक लागी ना, बेकारे लागी। वैसे हमरो सबके समझो, दरुइया पी के आवत है, जौन जौन मेर का बोलत है, जौन जौन मेर का हरकत करत बाटे ना, ये मना कहा चुल्लू भर पानी के में डूब के मर जावा जाए, लेकिन का करा जाए, बर्दाश्त करा जात है। देख लियो अम्मा, हमसे ई बिल्कुल नहीं बर्दाश्त बाटे ना, एक बात का ध्यान रख लियो और न समझाई दियो, कह दियो आवे क होई तो सुतारे आवे, सुतारे जाए, ई दारू शराब पी के ई घरे ना आई हुई है, एका जान भर ले लिए, नहीं तो हमरो मूड बहुत खराब होत बाटे, एका ध्यान रख लियो, जौन मेर का सुनित बाटन हम। अरे हो लियो, कलिया रतिया मैया पी के आए 8:30 बजे, कहा थे अरे ए भौजाई, खनवा दियो, चलो निकाल के खनवा दियो, और खाना निकाल के जाए लगे, जौन जौन मेर के बात बोलत है, अरे हमें पिछवा से ना छुअत है, ई कौन आदत हुए? अरे केहू घर के बहिन बिटिया कहिया छुअब ठीक बात बाटे, अब उन्हें उहे का बतावे लागत रहे अपन दमाद घर के, नहीं तब वही लागे उन्हें बताई दीत हम। अरे का भा अम्मा, का सब जने में पंचायत जुटाए बाटे, एकदम से जान पड़त बाटे कि का होई गवा बाटे। अरे कौन की का दिक्कत परेशानी बाटे, बताओ तनी सामने आओ हमरे। अरे कुछ नहीं भैया, केहू कुछ कुछ नहीं भवे बाटे, इन्हन को पता नहीं कान का वैसे चिल्ल गुहार मचाए बाटे, जाओ तू अंदर में से हम बतुआई बा, जाओ। अरे काहे नहीं केहू कुछ भय बाटे, काहे नहीं भय बाटे, बताओ इनसे ना, बोलो। हे सुनो, एक बात बताई दीत बाटेन तोहे हम गवैया, दारू शराब पी के ये घर में आइब उचित नहीं है। अरे दुई दुई ठो मेहरारू बाटी, ठीक बाटे, अगर तुहे दारू शराब पिए के हुए तो अपन पी के वही पैर से ना उल्टे अपने घरे लौट जावा करो। अगर जो है आवे के हुए तो अपन सुतारे बगैर नशा करे आओ, एक बात जाने रहो। अरे तू के हुआ तो हमर रोके वाला हो, तू के हुआ बाटे हो? अरे ये घर के दमाद हुई, चाहे दारू पी के आई, चाहे शराब पी के आई, अगर जब बूढ़ा हमरे मना कइ दी ना कि भैया हो दोबारा ये घर में ना आए लौट कहिया, तो वह मुँह नहीं दिखावे आई है, इहो जान भर ले लियो तू। और तोहरे सब के हुआ तो रोके वाला? आइब, एक दाने 1000 बार पी के आइब, आजो पी के आए बाटी, देखी बाटे हम कैसे जाए से रोक लियत बाटे तोहरे सब घरा महिया। नसिया नसिया, पुरजवा पुरजवा तहार बताई कि आज हमहू केकरे पाले पड़ गएन बाटे। आज हमार समझ लियो कपार एकदम से ना गुस्सा के मारे सातवें आसमान पहिया अटकत बाटे। जान लियो, गलती तो केहो ना भाई, नाहीं तो ही लागे जिंदगी भर के लिए भोगे कहिया होई जाबो। समझ जाओ एक बात तो तू, हम कुछ भी बर्दाश्त कर सकित है, लेकिन अपने घर के ही लड़किन के, बिटियन के, मेहरारून के इज्जत के साथे खिलवाड़ करब हम ना बर्दाश्त नहीं कर सकित है बिल्कुल। एक बात एका तू अपने मन में गांठ बांध लियो, एका कुल सोचे के बाद ही तू आगे कदम बढ़ायो घर के जाए के लिए। अरे चलित बा, देखित बा के रोकत है। तोहरे जैसा ना ऐसा 76 जने हमरे अगवा पिछवा ना बगलियात है और घूमत है, जान पायो है? तोका तो ऐसा हम फूंक मार दे तो तू उड़ जाबो। अरे ई तू बोलत हो कि तहार दरुइया बोलत बाटे? कसम से बताई बाटे, तू एक कदमवा अगवा बढ़ाए देखाओ, तो है ना औकात याद आई जाई आपन 2 मिनट के अंदर अब्बे, तो फिर लगे कहो का तू। अरे मार डारिस दादा, मार डारिस हमरे दमदवा कहिया, मार डारिस बनवरिया। अरे छोड़ रे, छोड़ रे, दहिजरा पुतवा, छोड़ तैं। यही लागे तुम कुल घर से निकल जाओ हमरे, भाग जाओ घर से यही लागे। तुरंत कहिया रह जरूरत नहीं है, जाओ। अरे ये ना, ये यही कहिया आदि रहे, पाई के बाटे ना। अब इन्हें बताई दियो कि आज के बाद दोबारा अगर जो घर में आई गे दारू शराब पी के, तो फिर अब की यही मेर छोड़े ना, अब की यही मेर नहीं, भंगी बनाए छोड़ब, भंगी एकदम से ना। और जवन तू कहत बाटी अम्मा ना, भागो घर से, अरे घर से वर से कहूँ जाए वाए वाला नहीं है बनवारी, एका जान लियो तू, समझ गई बाटे? तो भैया बाबू बहिनी, केकरे केकरे घर में ये मेरा हुआ था, कमेंट करके बतावा जाए। और वीडियो अगर जो अच्छा लगा हुआ तो चैनल के सब्सक्राइब कर दिया जाए और बेल आइकन का भी प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।